कहो, तोका देखात ना यार, तू हमारे मुरई बखार बजावता तू। अरे, रोडवा किनारवा चला। अरे, रोडवा किनारवा चल। पूरा रोडवा छाप ए के बे, चलता है। हाँ। ई तो सार हुआ जौन हमार पैसो ले रहा हुआ दिन। अबे देख ना, है ना? का दिए? सारे देखता, प्लेटिन में घूमता, पैसे देके औकात ना है यार इनके। पैसो मांगा? पकड़ तो बताइए बहन का। क्यों रे? पकड़ तो बताइए बहन, पैसा दे, पैसा। दे बहन आज पैसा। पैसा ले ले है यार। कब देबे तू? अरे ले ले है तो आप पैसा जाएगा, चाहे पैसा जाए, ज्यादा ताव ना खा, ठीक बा? का ताव खाती, मतलब पैसा खा लिया, देवे को हमका ऐंठा ता है। कब देबे? पहले भागा ना। पहले के बताओ, कब दे पैसा मैं तू? अभी छोड़ा बगलवा, हम पकड़ तो बताई बे, पकड़ ना यहाँ पे। हाँ, पकड़। अरे यार, रहत भैया। हम कहते कब दे पैसा तुम मैं? ले ले, ले ले। कब ले ले भाई? तउआ जी, अच्छा। तउआ नहीं, तोरे बाप किया जौन का रोड पे जाता है तू। बगल करा। इनके बाप है खराब भाई। हटाओ इनका। तोरे बाप के रोडवा जौन लेके जाता है तू, पैसे देबे तब जाए दे। का तोरे बाप किया? हमारे बाप किया। इनके बाप किया? तोरे बाप के, तोरे बाप बनवा रहे। इनके बाप एमन नरेगा खटे रहेन। ले ले, ले ले, ले। जा, जा यार, बहुत इमरजेंसी है। बंद कर दे, बिना जाए। पहले पकड़ बताई। निकाल, पैसा निकाला। पकड़ बताई। अबे, तो सच्चाई बताओ, जरूरी है, मेरे पापा में नरेगा करे हैं तो? अरे, करे रहेन तब बताए। अरे, तक जा रे, पहले पैसे ले दे। बताओ। हाँ? जब पैसा पाई गए हुए ना, हाँ। अम्मा बाबू ना पता है। हाँ। ढेर दिन पैसा हो गया, आज पार्टी करा जाए, ठीक है? हाँ जी। ठीक है, पकड़ तो बताइए कैसा लगा। पकड़ तो बताइए कैसा लगा। देबे नहीं। ले तू ले इतना तू। मन पे लागत है। ठीक है, ले ले तू, ज्यादा भाव ना खा, ठीक भाव है? ना खा, जाबे एक मिनट डंडा लइके बताए बहन का। ले ले तू यार, हाँ, पैसा अपन, ले ले, ले ले, ये ले ले। जाबे कौन तू? नहीं, अरे जाए दे यार, बहुत इमरजेंसी है, ले ले, भाई आवत है। अरे आवत है ये भाई लौट के भैया यार बाबू। पकड़ तो बताए बहन का। अरे यार भैया इनका समझा यार। तैं छोड़ तो बताए, छोड़। बहुत इमरजेंसी है, छोड़। पैसवा ले लिए यार, लेकिन भाग ना जाबे। ये सारे पकड़े वही मार ले ले। क्या पैसा? मिलबे ससुर, वहीं आवत है। तुरंत कहा चला गवा उ। चला गवा। अरे यार, हमका पकड़े रहा चाहिए, ठीक है? पकड़े रहे भी ना, ना धमाइन मारे हो सारे को। अरे यार, हमका पकड़े रहे, तब आके तो डराई जा करे। अच्छा। यार, अच्छा बा, जौन को पकड़ ले रहा। नहीं, मारे सारे ना तो सही हो जाता, अगर ना पकड़े होते तो। शुक्र भा, तोका पकड़े रहे ना, तू मार तो तोका एक ढंगिन जाते हैं। हाँ। क्यों रे? यार, बहुत तगड़ा दिखात रहा ना। तगड़ा तो रहबे भवा हो। जा, जा सारे, लेकिन चलते हुए मारा जाए। मार तू ना जीते। अबे यार, मारा जाए। तोका मार, तम देखो। अबे, ये कर बेटा। अरे बे, तोहका बचाइत के। हाँ, बचा, बचा, दो, दो। दो, दो, चल। साला पैसा लेके चला गया है, एक साल का मारे गिराए के। साला गाड़ी घूमता है, बताओ, हम पैसा ना देता है, हाँ, प्लेटिना लेबा देखे है। हाँ, देखे हम हूँ। आओ, जो सारे गा है, सही रखो। लौटबो करे एक जगह तक। हाँ, साहब। चला, इंतजार करा जाए। मैं आए। हाँ, कौनिक यही है सब। बताए कि आज जाए, आज पैसे देइहैं। न देइहैं ना, मारा हुए कपड़ा फाट गया। क्यों रे? बैठे हुए खेते में। अरे भैया, हमारे गोरू हाँ के। गोरू हाँ के, अरे रोडो पे? अरे रोडो पे, ई रोड आई। अब का होई? एने के तो कहना चाहिए, गोरू हाँ के, चला डंडा लेके। रोडे पे गोरू हाँ के जाता? का करे भैया, चला आए। तो का पठाई जो ना, चला जा खेते में, गोरू पड़ा हाँ की, और तू आया ही रोडे पे। हुआँ घर है, कौनो दिखान ते की, हमको दिखाना है, खदेरे चलाए हुए। डंडल है, गुंडई कहता है वो। नहीं भैया, गुंडई ना करते। हाँ। अब कह दे, तोहरे बाप हेरत रहन हुआँ भैंसी का कोट डाले खातिर, और तू हियाँ, हियाँ क्यों रे? जा भाग। ए, आ चल घरे। तोहरे का हेरत रहन, तू जा। अब फिर अब देखा चाहिए, चल। तू चला, तू कहाँ जाता है? जा भैया, जाते ही घरे चलते हैं। चला खेते में। भैया, चलते हैं, चलते हैं। अरे गोरू माँ के भैया। ओए, ज्यादा नौटंकी आवत। हाँ, नहीं, जाते ही घरे। हाँ, चलो। चलो, छोड़बा तब जाई। छोड़बा तो। चलो। चलो यार, ना जा, जा। चलबे ना? नहीं। ना चलबे? अरे चलते, चलते, चलते। चलो। छोड़बा तब जाई कहा तई? नहीं, पकड़े रहा तू, तू भाग लेबे अब वहीं। छोड़बे तब जाई। अम्मा हो, हाँ। हमका भैया मारत रहन। काहे करे? गराई गोरू माँ के खेते में। यही यार, यही तनी गलती से मारन है। हाँ, हमका दो तीन हाथ मारन है। हम भाग ले चोराई के फिर। भले भाग गया यहाँ। हाँ। और का बड़वार भाई हैं तो का तू बराबरी करे जाबे का? ना, ये हम बराबरी ना करत रहे, हम दो तीन जने गरे गोरू मांगे तो हमका खदेड़ के मारे लगन भैया हुआ। हाँ। हाँ। चल। हमका पता रही तू घर ही जाबे। और अम्मा हो, हाँ। इनका भेजे रहे गोरू हाँके का। हाँ। ते हुआँ चार ठी लवंडा लेके हुआँ जौन है लाठी डंडा लेके जौन मारपीट करे जात हैं। अम्मी, कतौ ना गरन, गोरू आके घरे पूछ ले, जौन सब जने गरन है, लेकिन उनका भगा देना, वो मारे ने। गोरू रोडो अब कतौ गोरू रहत हिन, हाँ, के गए रहन है। खेते में रहत हैं, रोडे पे का चरिहैं? आज इनका सुधार दे, बिना मारे सुधरिए ना। अम्मा कह जिन। मारा, मारा। हाँ? अपना जा पैसा। गोहूँ चर डाइन आधा खेत जौन है गोरू। और इनका जितने सहेजे उतने जौन है लंठाई करत हैं। हम गोरू आके घरे जौन हमके मारा था। और कहाँ, कहाँ सड़की पर रहे? सड़की पर रहे, उन्होंने तब तो चला गए, उन्होंने चली जा गए ना, हमका मारा था। हुरहुंडई करे गए रहे लड़कन के साथ है तू। अब सुधर जाए, इतना काड़ा गा ना तो फिर मारत तो। हाँ, सुधर जाब ना, जाब बताऊँ। हाँ, कतौ जिन जाए। अब जाब ना, गोरू आके बेच बता ना जाब। हाँ, मारा था हमका। अरे, इतना तोका चुचकार के भेजा जात, भैया जा गोरू हाँके, जा गोरू न हाँके जाबे तो खाए के कहाँ से आए? अरे, तब मैं कहत रहे गोरू हाँके, अब हुआँ खदेर खदेर चला गए, तुम रोड चला गए है, का करी? हाँ। दिना भर में चार दाँव पेला थे, कहाँ से आए हो? चार दाँव पेला, जैसे अपना नहीं पेलते ना, मैंने कहा थे पेला था, पेला था। चला तू खात हो, नहु खात है, अब शांत रहा। हाँ, ठीक है, कह दे हमका जिन मारे, लागत है नहीं तो देते। अब तो लागत है ये का, उसरे में लागे का? उसरे में लागे। चला, अब सुधर गया, मारब ना। हाँ, ठीक है, सुधर जाता है।